थकाई लाग गए, मिलते ना, पता ना कहाँ चला गा हैं। जहाँ द्या, अब की अइहें हमसे कहिहें ना, तब इनका बताइत है। खाली आपन मौका हेरत रहत हन, जहाँ आपन काम होइ जाए, तहाँ निकल लिहें घूमे के ताई। अब इनका चली गली गली हेरी, कहाँ घूमत हा, कहाँ हा। अब चली जाब ना, तो अइहें पता पइहें कतो गा रहे, त हमका चिल्लाबो करिहें, कुछ समझिन में ना आवत बाटे। चलते इंतजार करब, अबे अइहें तइहें ना, त अब तैयार होइके चली जाब अपने घरे, हो जइहें सही, नाहीं तो। घरो कौनो ना देखात, कहाँ के कुल मिला? दुल्हनिया, ए दुल्हनिया, दुल्हनिया। हाँ बाबू। काउ करत है? केका बुलावत है? कहाँ गई तार दीदी? दीदी घासी गए हैं। अच्छा, और ठीक है? हाँ, ठीक है। कहाँ से आवत है? यहीं घूमे घरे गाँव में। अरे बाबू, जीजा क देख्या है? देखे त ना, पता ना कहूँ घूमत हो यही गाँव में। का करबू जीजा का? उ कुछ काम रहा है, तबे हेरत है। तो हम न कह पाउब कमवा? तू कौन काम करबे? जौन कहबू उहे करब। ना, हमका तोसे काम नाहीं करवावे के बा। जीजा से काम बाटे, तू कानी का पूछत है उनका? का ऊ कैले? का ना कह पइहें वे? वह दिन भर छुछुआ तो उनके बस के कुछ बावा ना। तोसे का होई गया छुछुआत हन तो? हमसे छुछुआ से मतलब ना, चाहे जौन करे। हमका अपन काम निकाले से मतलब बाटे। अच्छा, उन्हीं से काम निकरे, हमसे ना निकरे। हाँ, उनके करते ना आज हमार पेपर छूट गया। अच्छा, उनकी जाति पेपरो छोड़ देती है। बताओ तो हम लेके चलन होइत? हाँ, 7 बजे पेपर रहा हमार। अब का करब जाए के हुआँ? हम डांटो खाती, मम्मी हमरे फोन कर रही, कहीं हुआँ गया छुछुआ, तू पेपर दे ना गऊ, पता पाए स्कूले ना गऊ तू पेपर दे। अरे हमका रतिया के बताओ, 12 बजे रतिया लेके भाग चलित। का पगलाई गया का बाबू तू? पगलाए ना, बिना ओके पहुँचे दूंगा तुरंते पेपर कर तू। अरे 12 बजे कौन पेपर बनाई देत है? अरे जैसे वो छोड़े जाते वैसे हम छोड़े चला जाइत। हाँ, हाँ, चला, ज्यादा बहकावा जिन हमका। हाँ, हाँ, छोड़े, बड़का छोड़े वाला बना। अब ले, दुल्हनियो निकरी और ये टेन के चली गई। ये कौनो हमें भावे ना देती हैं, दिमाग खराब है। का बताई, दोस्त के चक्कर में आज सड़हुनी पेपर छूट गया। बूढ़ा के आदमी भैया केस गए ना, हमरे बिटियो के लेके पेपरो देवावे। हियाँ ससुरी कहाँ, हियाँ दोस्ते वाले सारे पिया खिया दी, पूरा मस्त कर दी हमें। अब जाब घरे मेहरारू चिल्लाए, जाती देखा जे जौन कुछ होए। का सड़ुआइन? का जीजा? केस बड़ी उदास बैठी है यार। का करी ना उदास बैठी रही तो? का भा? का भा का, हमार पेपर छूट गए तोरे करतन। हम जानते यार, का बताई, गन होई दोस्ते खिया तो ठीक रहा, सारन चला गए पिया खिया के यार मस्त कर दी। हाँ तो जा दोस्ते खिया जा, वो दोस्त तहा काम दे, हम थोड़ी काम देब कुछ। अरे यार सड़ुआइन गुस्सा ना। तोहरे करतन हमार माई हमका फोन करके गरियावत नहीं है। हाँ बूढ़ा कहे नहीं सुना हमरे लगा, मगर का बताए है कि परेशानी उनका बताएन पूरा। का जानी कौन परेशानी तोरे ऊपर फाट पड़े? दीदी के ताई ना परेशानी रहत, खाली हमरे ताई तोरे लगे परेशानी आई जात है। अरे सड़ुआइन, ज्यादा गुस्सा ना यार, पढ़े लिखे बहुत ज्यादा कुछ आहे ना हमन। अच्छा, पढ़े लिखे अब कुछ ना रखा बा, जैसे तू ना पढ़े लिखे वैसे सोचता हमहू ना पढ़ी लिखी। अरे सड़ुआइन, कहाँ ना पढ़े ही यार हम? हाँ, कहाँ पढ़े यहाँ? नौवीं फेल है। हम समझत ही तोरी कितना ना पढ़े ही, बस इहे ना, और तो पढ़े थइये ही। हाँ, पढ़े लिखे स्कूलो तो गए ही। तबे ज्ञान देता, पढ़े लिखे कुछ रखा ना है ने। बहुत कुछ है आजकल के जमाना में ना, अगर पढ़े लिखे रहबे तब मनई ता साथ देना तो को चूतिया बना के से चला जाए। अब चलबो करब तो ढेर देर होइए, पेपरो ना दे पाबो ना, तब चली तब ही देवा दे। अब का पेपर देबे? अब तो मैं पेपर होई के निमकू का होए, सब चला का होइए और का, 12 बजे तो है। अच्छा, मतलब 10 बजे के रहा पेपर? 7 बजे के पेपर रहा। 7 बजे के रहा। और का? का करे सड़ुआइन? भेज दे हो तो मेहररुआ के चली गए हो तो लिया लाया हो तो हम ना ठीक रहा तब। दीदी गए हैं, जानता नैहर में, यहाँ भेज दे हमका, इनका काहे साथे नैहर चली गए? और का? कब? गई कल ही वो तो। कल ही गए? तब? अरे तब तो हमार चानी कटे अब। किस तरह चानी कटे? हाँ, सड़ुआइन। किस तरह चानी कटे? बड़ा खुश होता है। वैसे कहा तही। हाँ, ज्यादा मस्का मगर यार बताइस ना हम कि हम नैहरे जाब को दाएं। हमसे कहीं ही, वो मम्मी बुलाई ना, अब जानता घर के बनो खियावे वाला ना है ना, कहीं बिट्टी जब तू हियाँ पेपर देती है, ऐसे बनाओ खाओ, अपने जीजा ख्यालो रखे रहो, चला हम जाते ही नैहरे, मम्मी बुलावत हैं। अच्छा बताएं यार, ख्याल रखेगा। हाँ। चला तब अच्छा से ख्याल करो कि ना हमारे। अरे, कैस मतलब हम ना समझे, तोहर कैसे बढ़िया से ख्याल रखब? ए सड़ुआइन जौन कहे आ मेहररुआ। अरे ख्याल रखे के मतलब ई थोड़ी है कौनो चीज के ख्याल रखा, खाली खाना पीना समय समय तो का समय देब खाना पीना और ता अरे ख्याल के मतलब है हर एक चीज हमार देखभाल करा ना, पूरा परेशानी। हाँ तो? तो वो तो हमहू कहत ही। हाँ, तो चला ठीक है, तो लगे बैठा बेकार है। कहाँ चली फिर? तो का कहाँ जाए के बाटे? हम चलती बर्तन धोवे। बर्तन? यहाँ आई गई जान ला, चला बस, पेपरो छूट गया ऊपर से। चला चली घर हम। का करे घर में जाई? चला खाना दे दे, खा ली। खाना दे दे इनका खा ली। हाँ, चला ठीक बा, दे देत है, कहा तहा तो। तब भूख लाग गया यार, जानती है। भूख लाग के तोहरे ऐसे। जय राम काका। जय राम। कहाँ जाता काका? अरे यार, टोक देहा, जात रहे जहाँ। का भय? अब कबाब में हड्डी हमेशा बना रहत है, तो जहाँ मिलत है। अरे काका, काहे से काहे बोलता है? और कैसे बोलब? जब से तोहरे घरे एक ठी आए बाटे ना, उनके सड़ुआइनिया। तब का होइ गया? तब से तोहरे से रंग ढंग ना मिलता है। अच्छा, सड़ुआइन आए बाटे, उनका तो रंग ढंग हमार ना मिलत। तो देखत तो वही बतावा, हम कही जयराम काका कहाँ जाता है, तो अब तक बहुत प्रेम से बोलते रहे, भैया बता देते रहे, आ काका टोक देहा। और जब कहूँ जात रहा तो टोके जरूरी आटे? अरे कहूँ जात रहे, हम पूछ लेन, हम कहूँ गलत कहीं हम? चला ठीक बा, जा, जा, दिमाग ना चाटा। ठीक है, जाते यही, ऐसे लागत बा। जब देखा तब सढ़ुआइनिया के पीछे सब परा। एक ठी सढ़ुआइन का लड़के का आइए बाटे, सबके करेजा में घुसरी बाटे। का बा है? आज यार तोरे हाथे से खाना खा मजा आ गया। हाँ, दीदी के हाथे से खाए में मजा ना आवत का? अरे यार, उनके हाथे ना मजा आवत खाए में। इतना दिन बाद आज खवाए आज। हाँ, ज्यादा ना राल चुए तोहरे। पूरी जान ले, ज्यादा खाए यार। हाँ, केहू आवत है तोसे मिले का? वाह। अरे यार, ई छोटुआ कहाँ आवत है? यार जीजा, कहे के ना चाही, कहे ओहे जिन ओसे, लेकिन हमका ना एक नंबर के छिनरा लागत है। नहीं। हाँ, बताई काहे का? ओ दिन जब छता पे हम बैठी रहे नहाए, पता न काहे अपने छता पर से कूद कूद झाँकत रहा है। वो तो जाना पर्दा लगा रहे ना, पूरा देखात। अरे यार, सड़ुआइन, हमें काहे ना बताओ फिर? हम काहे बताओ तो लड़ाई होए। एक मारा नाहीं बताए। अब कहा तुहिन के मारी हम? हमका का मारबे? हमार गलती है का? जब तो के गलती है? तो का बताए हो तो वही लगते तो हमका ना होइत? हाँ, जाते मारपीट करे गाँव देश से मनई से कहते कल का सड़ुआइन आए बे इनके, तो लड़ाई लगवा के हमका मरवावत का पता हमसे छिपावते हो, दिखात रहे हो तो। तहार दिमाग खराब होइ गए बाटे, हम का करो का देखो आपको लुटुआ का? अब तो सर उनका बताए, उनका सटो न देब। हाँ, सटक, मतलब हमरे लगे बैठी तो सटा है ना, तो उल्टा सीधा ज्यादा बोले लागे। का पता, तहा कौनो पतो ना ना। हमार का ना पता बा? जब तू हमें बतौती ना ना कौनो बात तो का होए? हाँ, चली बताए दे, ये मनई का घर फुकनी आटे ई। मैं तो घर फुकनी। हाँ, तो चुप रहा, ओकरे बारे में कौनो बात जिन बतला, हमका लागत है कुछ कौनो बात। हम उठ के चलू जाब, हाँ, नहीं तो अगर जहाँ तक उल्टा सीधा बोली हैं। दिक्कत का तू ले, हाँ, मैं यार, का दिक्कत है? ठीक बा। का सुरभान, का हाल बा? ठीक है भैया, और? ठीक बा। ठीक है, चाहिए का? का सड़ुआइन, का हाल चाल बाटे? ठीक बाटे। का बात है यार, बड़ा तू ऐसे देखा था, मुस्कियाता है हमरे सड़ुआइन देख के। अरे यार, आ रहे हैं, चली, चली, हाल चाल ले लेई। तो हाल चाल, अरे हुआँ कहाँ सटे था, सड़ुआइन लगा हमरे। अच्छा, ना सटे। हाल चाल हमसे लेबे कि सड़ुआइन से हमरे? सड़ुआइन, एक काम करे तू, हाँ? तू भाग जा घरे अंदर। रुका यार, कहाँ जात, कहाँ जाता? अब बतावा सड़ुआइन, आज ता पेपर रहन है? हाँ, पेपर तो रहा जीजा, लेकिन छूट गया। ते कैसे जाने बे पेपर रहा आज मेरे सड़ुआइन का? अरे, इनके बारे में सब पता रहत हमका। जब से आए बाटे, इनके बारे में ना कुल खबर लेत रही। हमें लागत है सारे आगे पीछे हमेशा तू घूमत रहत है सड़ुआइन के हमरे। जहाँ जात वहीं गाड़ी पीछे पीछे लाग रहा। अरे लाग रहत कौन होई जे, कहो सड़ुआइन? अब मार तो का तुरंत। सड़ुआइन तू एक काम कर, तू भाग जा। ठीक है, जा। कहाँ जा दिया? जा, जा सड़ुआइन। तू यार अब बता। आदमी है। का भेज दिए बेचारी का? नाही, हिये तो का सटक ताई सारे ऐसे, ऐसे कहीं बैठा है, सटक ताई। अरे यार, तू यार शक, इतना शक करत है यार। कल हमसे ज्यादा फुसलिया ना हम, ठीक है? हम जानते हैं, हमरा सड़ुआइन चक्कर में होती है। तोरे सड़ुआइन चक्कर ना, तोहरा हाल चाल ले आ रहे हैं और पूछे आ रहे काहे पेपर नहीं देना गए। अरे भैया, हाल चाल ले आ रहे, हमसे ले भी हाल चाल के सड़ुआइन से लेगा। तेरे बाबू कहाँ गए, मिला रहे रस्तवा में? बाबू हमारे गए वही वरिये कोनो काम रहा। हाँ। हमें बताई ना, कमो के था ताई गई, मगर कहाँ एक कोनो काम कहीं ज्यादा करे। हम कहें सड़ुआइनिया अकेले हुए, जैसे देखी संभार मार लिया, कोई डरा उरा जाए। ये हम चूतिया है। अच्छा, हमरा सड़ुआइनिया तू आया संभारे। अरे यार, मुझे डरा उरा जाए यार, तो यार इतना सक्कात है। वैसे तू लगते यहाँ, ऐसे लखत आग तुरंते देखत, का सड़ुआइन? हाँ यार, तू इतना सक्कात है। तू यार, इतना ना सक्का के चाहिए। चल बताओ, काम का है, ये बताओ। कुछ ना, और बताओ, का हाल चाल बटे? और सब ठीक है। चल बा फिर। कहाँ? अरे कुछ मार ओर लेवा जाए का क्वार्टर। यार का बताई, काल गए रहन है, वही चक्कर में सड़ुआइन पेपर ना देवा पाए हैं। इतना पिया देने सारे उन्होंने ना, राजकुमार और पी के एकदम यार पस्त हो गए रहन। हाँ। ये सब ताई अब पीबू ना भाई, पियो छोड़ दे ही। ना ही यार जानते हैं, आज चला, अब तो पेपर छूटिन के बाटे, आज पी ला। छूट गया भैया, मगर पियब ना अब। आज बहुत बड़ी गलती हो गई यार। आज पी ला, कल तो छुट्टी नहीं है, परसों पेपर है ये है, आज ये वाला छूट गया, एक डाल दिए दोबारा वाले में। अरे तो कहाँ डाल दिए भाई दोबारा वाला? परामारी में थोड़ो पढ़ा था, लेकिन ये साला कर क्या रहा है? यार आज ही पी लेत ना, पी लेत, एके सड़ुआइनिया की बजा दी हम। का सोचत है बे? हैं? का सोचत है? का सोचत है हम? हम सुनेन कुछ हमारे सड़ुआइन के बारे में कहा था तू। हम का कहबे तो सड़ुआइन के बारे में? एक काम कर, तो जैसे आए, ये पकड़ के सीधा चला जाता है। अरे, उठ, उठ, तुरंत उठ। तो का इतना लागत है? हाँ। चल निकल, ठीक बा? हाँ, जा निकल, भाग। चल, देखे कितना बड़ा हुआ भाई, बाटी में जा। जा। अरे, मैं क्या हुआ, हमारे सड़ुआइन चक्कर में बतावता है इधर उधर। रुका, सड़ुआइन लगे जाए तब बताइए। ओ सड़ुआइन। हाँ जीजा। ई बतावा, काहे साहब तोका धांधा पूछा था, हमरा सब ना समझ में आवता है। हम का दिन काहे पूछत बा, ओका तुहिन जाना। हम जानब, तू जानबो? हम का जानब, जैसे लगा माँ यार आटा पुरन का जानब हम। का पता, कब देखा थे सारे ऐसे झाँकत, ओकरे बाद तोहरे बारे में धाना पूछा था खोद खोद। ज्यादा ना बोला। लागत है कुछ चक्कर चलता था सबके। हमार का चक्कर चलता है? उल्टा पुल्टा खाली जब देखा तब बहाना करके हमका उगरत रहत है। भाग जा हमरे लगे से। कहाँ भाग जाई? जा दुआरे, जो तार काम धाम है, जा अपन काम धाम करा। भाग जाई। जौन जौन मेहरुआ कह गया है, ओकर के ख्याल रखे? भाग जाब तो। का कहे हैं? का कहे हैं? हाँ? अबे यार, तुम बताओ तो, अब हम उल्टा चुतिया हमें बनावत है तू। अब हम का बतावत रहे तोका? अबे बताओ कि दीदी कह गए हैं, जीजा के अपने पूरा ख्याल रख्या। हाँ, तो ख्याल तो रखत ही, नहात है, तुरंत तौली लेके दौड़त ही, तेल लेके दौड़त ही, साबुन दे देत ही, समय समय खाना पीना देत ही, और कैसे ख्याल रखब? और का कुछ? और कुछ ना बतावत यहाँ। और खाना पीना तो दुनिया खियावत। ई वाला के कहे? का दिमाग खराब बाटे जीजा? यार सड़ुआइन, तो कैसे बताई, दिमाग ना खराब बा हमार। हाँ जी, दीदी कहे हैं, काम पे ध्यान दे अपने बस। अब भाग जा फिर सही। हाँ, भाग ना जाते, आज दीदी हम बता देबे, ऐसे करबे तो। हाँ, नहीं तो भाग जाई हम। हाँ, हाँ, भाग जा तू। हम जानते ही, जौन आ रहा सार, वही चक्कर चलता है, वही चलता है, तबे तू कला करत जा हमसे। जीजा देखा, उल्टा पुल्टा जिन बोला, बता देते ही, हाँ, नहीं तो। उल्टा पुल्टा ना बोलते, सही बोलते ही हम। कुछ सही ना बोलता है। दीदी कहे हैं, ई सब करे का, अगर ई सब करब ना, तो फिर जान ला, फिर पूरा बदनामी हो जाए ना, ऊँ बदनामी हो, यूँ बदनामी हो, का होए? अरे तो सड़ुआइन के यहाँ हियाँ, बाबू कहाँ घूमे बाटे, हम ही तुहिन तो। लेकिन जीजा, हमरे डर लागत बा, हम ई सब ना करब। जा यार सड़ुआइन, जब हम आई कथक डरिया है। तू वहाँ तो ओसे का मतलब बाटे? सब संभाल लेब ना। कल के दीदी कहीं हम तोका ख्याल रखे कह रहे हैं, तो ई का करे हो? का तो बता दो दीदी का। का बता देबे? अरे दीदी बता दो कि ख्याल रखत रहना है जीजा के पूरा। चलो ठीक बा, तोहरे बात में आ जाते, लेकिन हम संभाल ले, हाँ। अरे यार, तू दिक्कत ना ला, केहू कुछ ना कह पाए, केहू जान ना पाए। ठीक बाटे। अब के तक इंतजार कर दिया सड़ुआइन? केहू के तो ना है, अब के तक वेट कर। अभी मजा आएगा ना भिड़ू। इनका देखा सरऊ का, सड़ुआइन आए के बाटे, भाव खात हाँ सरऊ। बतावा, अब तक साथे रहत रहे, दारू पिए कहे तुरंत फाट फाट तिलित तिलित। अब बतावा, उनके बाबू, उन्हों के भाव ना मिलता है। सड़ुआइन के यार, इतना काहे सटा रहा सारू? देखी, इतना सटा रहा हमेशा सड़ुआइन से, इतना मेहरारू ना सटा रहा था। जा, ओके मेहरारू के बाद नैहरे, और सड़ुआइन आए के बाटे। ससुर के भावे ना मिलता है कौनो। हम कहेन, "भाई, चला दारू पियाई," तो कहत हाँ, "दारू, दारू न पियब अब से।" बतावा, कब से ससुर ने दारू छोड़ दे हैं? इनका कुछ न कुछ लागत है। अपने सड़ुआइनी के साथे साथ चामी काटत हुए, तब हमका बैठे ना देते, लेकिन नजर रखब करे ऊपर सारे के। नजर रखब, यस नजर रखब। अगर पता पाई गए, तुरंते बताउब करे मेहरारू से, भौजी से बताउब करे, "भौजी, ऐसी बात यह है," तब सड़ुआइनी हमार चल जाए। बताओ जरूर भाई, लेकिन नजर रख, जरूर रखब। हाँ, दे देब यार, का परेशान के यार, बार बार फोन करता था, गाड़ी चलावत जानता तू। हाँ, ठीक बा, निकला बाटी हम। ठीक, ठीक। यार, कितना बहाना सारे के बताई। पैसा यार हमसे मांगत बा, कैसे करी? ससुर कुंका पैसा देहे बाटी, पैसा देत ना यहाँ हमार। 2 महीना होई के पैसा देहे, उनके घरे एक रिश्तेदार आए के बाटे, मार पैसा ना देता है यार। मैं का बताई यार, बिना पैसा ले मानब ना, जात ही। कब बताई सारे इनका, अगर ना दे तो लाठी लाठी चले। एकदम पूरा खून खौला आएंगे सही के ऊपर हम। तो आज बिना छोड़ब ना हम, न ले। A few moments later. का बताई जीजा, बड़ा टेंशन बा। का बा सड़ुआइन? कहत है ना, अब सोची कैसे बताई तोसे, बताई कि ना बताई? अरे बताओ यार, खुल के बताओ, ऐसन कौन बात है जौन बहुत बेइज्जती वाली बात यह है ना, तबे सोचती बताई कि ना बताई, टेंशन के मारा मूड फटा जात बा हमार। बेइज्जती वाला? हाँ। मतलब कुछ समझे ना हम सड़ुआइन ता बात। अरे जीजा, अब बताई सोचती तोसे कि ना बताई। अगर ई बात अगर दीदी के लगे पहुँच गया या हमरे मम्मी के लगे पहुँच गया, हम तो घरे जाब तो बहिया उठब मार के। नहीं। हाँ। ऐसे का बात है, बताओ जी यार हमसे पहले। कहत है ना, हाँ। उ ना हमरे पेट में लड़किया बाटे, 3 महीना हो गया। अरे यार सड़ुआइन, 3 महीना के हो गया, तो आज बताओ क्या हमसे? हाँ, भुलाई गए रे बतावे का, उ टेंशन के मारा दिमागवा ना काम करत रहा, हम काव कही तोसे। जा यार सड़ुआइन, तोका पहले बतावे चाही यार। अबे ता दीदी ये बूढ़ा बूढ़ा जान जाइए, काव कहिए। उहे सोचत ही हम कैसे काव करी, दिमाग नाहीं काम करत बा अब। उहे यार, एक आध महीना तो चलू जात, 3-3 महीना के हो गया, तो बताओ। बताओ जीजा, कोनो उपाय लगावा ना, ना गाँव में बड़े थू थू होए। थू थू का यार, पूरा इज्जत चली जाए। कहीं सड़ुआइन सार लाइव पेपर देवावत, तो हियाँ का ना का कह दी। अच्छा, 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 ई बात यह है। तबे त कही सार काहे अपने घरा रखे बाटे, 2 महीना, 3 महीना हो जात बा, इसका पेपर खतम भए के। जाइन ना देत बा, अपने मेहरारू लेके उतर ना है ना सरवा। ई त पूरा गाँव फैलावे के पड़े बात, पूरे पूरे गाँव में। वही दिन ससुर के बैठे है ना, तुरंते भगाया हा सारे। हाँ जीजा। कौन उपाय लगाई यार, कुछ दिमाग काम ना करता हमारा। हमार खुद दिमाग ना काम करता है, हम का करी? तू तो बाटा तहार चल जाए, हमार ना चले। जानत हन ना, तब तो रोकत रहे, लेकिन माने ना। तू तो दीदी कहे पे जान ला, हम ई सब चीज ना करबे ना करी। हाँ, नहीं तो अब ई सब का अगर घरे जाब तो मम्मी कहे कि गरू ये मुँह काला कइके आए हो, घर में से उनका मार के बहियाऊ दीहे सब। वो तो हमहू सोचत है यार, सड़ुआइन। तू का सोचता? तोका कौन टेंशन बाटे? अरे यार, शादी भया हमार, सोचा कहीं शादी होए के बाद ससुरी ना रहे से सड़ुआइन के बोला रहा पेपर देवावे के, तो का सड़ुआइन साथे कइ ली। हाँ, नहीं पेपर दे आए होइत, नहीं घटना हमरे साथे होबे करता है। दीदी कह रही, तबे दीदी वाली बात याद करके ई सब कीन ना करबे ना करित। तोका कानी के टेंशन बा, तू तो बेटवा है, ता चल जाए, हमार ना चले, जाने ना। कहीं ये आटे, कल मुई गरीब मुँह काला कइके आए बाटे, सबके घर आप, मतलब आपन घर छोड़बे ना कि दूसरा घर का छोड़े ही। बताओ, कौनो ऐस दुकान नान चौराहा पे जौने ठीक ठाक चाय बनावे, सारे एकदम पानी पियल देइहें दूधे में, ओकरे बाद सब में शक्कर डाल दिए। हमरा शुगर खुदे भे बाटे, बतावा, हमार दिमाग पागल हो जात है कि। का हो काका, कहाँ, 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 कहाँ? कहाँ जात? घरे जात ही। अरे, घरे जाता? और का? चला, चौराहा चला, चला। का करे? चौराहा से तो आवत ही। मिठाई ले, मिठाई। कस मिठाई बे? खबरी है। कस खुशखबरी? तोहार जौन लड़कवा बा ना? हाँ। तोहार लड़कवा? हाँ, जानत ही। तोहार मेहरुआ के बाटे नैहरे? हमार मेहरुआ के बा नैहरे? अरे यार, भूल गए, भूल गए, भूल गए। तोहार पतोहिया कहत ही। अबे, हमरे कुछ समझ ना आवत बा, का कहा चाहत है तै? कहत ही, तो जौन सड़ुआइनिया है बा तोहरे बेटौना के? हाँ। प्रेग्नेंट होई के बाटे। चल सारे के। गलत कहत ही? गलत कहता है यार। अब तू हमार पैसा ले रहा है ना? हाँ। वही करे हम आ गए हम। हम अभी सुन के आवत ही, दोनों मिली बैठ बतलात रहे हैं। नहीं। और का? अरे बाप रे, ये तो बड़ी जबर गलती भई भैया। इतना जान लिया, बेइज्जती हुए पूरे गांव में, और लेकिन हमका भैया मिठाई चाही। मारा सारे बे मारे और ना, हम तो बताई तो का ठीक बा, हम चलते ही अच्छा, पूरे गांव में तो सुन, चलते ही घरे हम पता लगाई थे कि बताई थे, हाँ। लेकिन कहूँ कहे न केहू से। चला देखा, बतावा फिर हमका। ठीक बा। कैसे होए? हाँ। सड़ुआइन, हाँ? एक काम करा यार तू। का करी? बैग पैक कइला और चली जा घरे। घरे? घरे का घरे? मजा मारे के ना, हियाँ मजा मार लिया, ऊपर से भेजता घरे, के झेले का जौन बा? के झेले? अरे यार सड़ुआइन, अब जान ना पाइबा, 3 महीने के तो है, अब इतना दिखात ना ना। 3 महीना का, 4 महीना का, हम जाबो अब ना, अब यहीं रहा, बता देता ही। और हाँ, अगर हम घरे चल गए, मम्मी पता पा गया ना, घर में से मार के भैया दे। आए है बड़की कहानी बतावा रहा। का बाबू? का सुनता ही हम? का भा? सारे तोहका कुछ पता बा? का भा, का का बाबू? बहरे सब लड्डू मांगत हा, लवा। लड्डू? सारे तू। बाबू, काहे मारत हा? लड्डू मांगत हा, ना समझत ही। तोसे हम बताई दी? का बतउबा ना, तब कैसे जानब? तोहरे का है? बिना बताए का करे मारत हा फालतू? पूछता कहन का लिखे है यार? का कैसे? के है? ए बाबू, मारत हा तू, पूछत हा तू हमसे, उनसे का पूछी? कुल खोल के कहे के परे का? अरे काहे ना खोल के का बतावा, काहे ना, का बात ये है? अच्छा, पूछत या बे, बतावा, बताउब ना, अपन बैग पैक कर और तुरंत घरे से निकर हमरे, आज के बाद देखाई न पड़े तय। का बाबू, का नहीं भगावत हमरे सड़ुआइनिया का? अच्छा सारे, घरे में पूरी खूब पवत हो, पता ना तोहका सबका। अरे बाबू, यार तू बतावत ना, ना सिर्फ मारते आ हमें। जब से आया तब से टकलाऊ मारता है, इनका देखा तो ज्यादा रो। जवन लइके बैठी है ना, तोहर मायू सुन के पता लागी। का लइके बैठी है? पता, जान लिया, हमें पता नहीं ना। का हो? छोटुआ सब बताए बा हमका, उहे लड्डू मांगत रहा। का बाबू? ओकरे महीना, 3 महीने का लड़का नहीं ना। गलती होगी, अब जौन कुछ होए, अब जानता, अब अरे, ज्यादा आग लगी तो अपनी माई ना ला पाया। बाबू महाराज जी, महाराज जी, तोरे गोड़े गिरे रही, बाबू महाराज जी। गाँव भरे में बदनामी होत बाटे, का भाई? बाबू, का करे, गलती होई है। तू तो भेज दे मेहरारू 3 महीना से नैहरे, त का होए? तो जाए ना पाया हुआ, ना मुँह मारा था। रिचार्ज ना रहा 3 महीने से। 3 महीने रिचार्ज बताओ तो डराई दे। जब कहे तो कुछ ना कुछ बोलते रहा था। साले कमीना तो दिमाग खराब करे। बाबू यार, तू गुस्सा था, हमरे गुस्सा लागत है अब। जा लेके निकल तू, निकल। जा, जा, भाग, जहाँ मन कहे जा, हमरे घर में रहे ना। जाब ना कहूँ, यहीं रहब हम। एक कमरा में जा, दुइ मेहर रख ले, जैसे वो आए, वैसे ही आए, खाए रहे। साला, ये जने खिजाई ना पावत। सारा हो, एक ठे खिजाई पियाई ना पावत, दो दो रखा चला हमार सारे। रह जा।